हम तोरे हाथ जोड़त ही, हमार पूरी जिनिसिया बँटवा दे बस। पूरा गाँव बचा है भैया, दीन जाए, विश्वास ना आया तोहका। एक कसम खवाए ले यार तोहका। अरे ए भाई। इनका ये जान तहाँ ना देंगे पड़ोसी है। अरे भाई हैं, लड़ा तहाँ लड़ाई दे यार, ओटवा दीन जाए। अरे यार, तू यार, ना जनता कुछ। कहा थे भैया? हाँ। अलग तो कही दे, का बनाई खाई? अरे राजू, बनौते खाते ना का, जौन बा रसनवा पनिया लेते ना ही का, के रोके है का? नाही, अगर अबहीं जाए, अगर लइहें ओमन से, तो भौजी जौन अटे वहीं झगड़ा लड़ाई करे लगिहें। एक काम करा, चल के बाँट द्या, और लड़ाई झगड़ा हम करा नहीं चाहत ही। हमहू जौन अटे कितनी मुद्दत के पास जौन अटे पाए ही इनका, अब हम इनका ना भगवैया ही। अरे यार, काहे के भगिहें, काहे के जइहें? तोहरो घर बसे, तुहूँ आपन कमा खा। अरे, एक जनी बाटी, ओनही से हम तो हारा ही, का करी? हारा ना, काल देखे कि नहीं? हाँ, हैं? देखे है सब भैया। हाँ, ई एतरा अगर कौनो दिन अगर ना रहबे तो हम जानते ही कि एक आध जनी तो हमका लगा निपाइते होइ जइहें, का मान के चला। हम ई ना चाहत ही, हम तो एकदम चाहत ही कि भैया अलग रहें, तो हियाँ तक का बोलो चाल बंद करवा दी, ज्यादा ठीक है। देखा, हमार आपके बात दूसरी है। अरे, उ समझत ही तो हाँ बात अगर ये दुइ जनी अगर बोली, तेका मान के चला, कौनो दिन कुछ ना कुछ अनर्थ होइ जाए। चलो ठीक है, चलो। आवा, चला देख ले। कहत है? का बा? ये कहत अहाँ कि मतलब भाई जौन बर्तन उर्तन हो बाँट दे, कथम बनवे खाए। कौन बर्तन बनाए यहाँ, का चाहत है? अबे मरवन इतना घाने ना का? अरे बियाहवा के हमरे भौजी। कौने बियाहवा का है? आ जौन बियाहवा भा रहन है, ओहमें बर्तन पाए रहे, भगोला पाए रहे, बाल्टी, कलछुल, हम हर चीज पाए रहे हैं। हम कहत ही कै साल होइ गयो, फूट ना गवा, का बाय पर जात रहन है, गे रखा बाऊ। अरे हम एक्को खरीद के लाए है, उहे बियाहवा के भरोसे है। अरे हम कहत है जौन हो तौन एक आध ठी भगोला, दुइ ठी भगोला सगोला जौन हो दइ द्या, और का? जा खरीद के लावा, दइ द्या, बड़ी मजा बा भाई एक तो। अरे जौन बूढ़ा बुढ़ऊ के है, ओमे हमका ना चाही का? हाँ, बनाए यहाँ बूढ़ा बुढ़ऊ, लाई लू आऊ। नाही ले आए ही तो लेबे करब। सब पहले न बेच खाए रहे हैं, बूढ़ा तनी लायक रही हूँ। तू सब बेच खाए लू। इस तरह अब उल्टा जिन बोलू बस। वैसे हइये यहाँ। अरे हम कहत ही लड़ा जिन जा भाई, लड़ा जिन, यही के मारा। के कहे से बोलाई, हम तो पूछत है कोनो चीज। जब कहत क्या सब हइये नहीं है, बोलो भइये का। भैया, नहीं, तू आ रहो, खाई के रहू सब। ये होए, हम कहत ही। हम तो बात ना करते ही, बात हमसे बात जिन करो तू। हम बात ना करते ही, हमार हिस्सा चाहिए, हम बनाउब खाबा। तो हिस्सा ले तू ना, जहाँ बनवाए हुआ। अरे भैया, हम कहत है शांति रहा। अगर भाई देखा, तू सब इस तरह न मनबे, तो सीधी बात क्या, हम हो जाती गाँव देश बटोरे। जा गाँव देश तोहका दे लाई ले। अरे काहे? सीधे न देबे, टेढ़े दे जाबे का मान के चला। का करबे, लाठी चलउबे अबे? हम लाठी न चलाए पउबे। कहा तो सीधे न देबे, टेढ़े देबे। हम कहत ही ओनहु के हिस्सा बा भाई, काहे बर तू किचाइन तो हिस्सा बात घर हम लेते ना, हिस्सा हम रोकत ही। बर्तनवा उर्तनवा। हम जौन बर्तन बनाई ओकर न देबे का। बस, जौन खरीदे हो ज्यादा ही दिया। हम भौजी लेके रहबे का मान के चला। भैया, तू तो कह देती, जौने में इनका नाव लिखा हो, अब एक बर्तन ना पा सकते, चक्कर में जिन रहा हाँ, तो ठीक है। हाँ। ठीक है, फिर ले, देखा का करत ही। हाँ, जा, कइ ले जौन करत बा। बिना मतलब का किचाहिन करती है और कुछ ना है। का करी, चली बाँट दी तहाँ जौन कमान रहन है। अरे कमान का, दू ठी बर्तने आ दई दे, बनवा खाओ, नहु कतो जा खरीद ला हमें बर्तन, ना खरीद पावत हाँ। अब भाई वो दुइ मनई यही है, तब अब तो ना मने, हमका मनई डर ना पड़ी है। दिमाग खराब कहे हा और कुछ ना, समझ गया कि ना? हम कहत ही सब तुहिन करौता है। का काल इतना झगड़ा में तू बोल ना सकत रहे है? वो हमसे छोट होके हमका मारेंगे गिराई के। तो तू का करे कि चहिनिया करे गए रहू, मान ला खटिया पहुड़िन बैठी रही, तो का करे बर खटिया ऊपर चली गई हूँ? मतलब खटिया हमका जरूरत रही, हम लइ जात रहे घरे, वहीं पसरी रही दुअरवा। तू कम परसन तापिन ना है ना। हाँ, अब तो खराब हम तो हूँ भी नहीं ना, अबे तक बहुत नीक रहे, अब खराब यही। बहुत नीक रहे। अरे तनिक शांति संतोष रखा करा। तू ज्यादा नहीं पक्ष लेके चलता है, वहीं कलूटो को नहीं। अरे अबे उनका दुइ तीन दिन आयन भवा, उनका कौन पक्ष लग दुइये तीन दिन में तहर रंग दिखाई दीस, कौन तरह तू बाटे, उ देख लीन तोले बोली भाषा में हम कैसन बाटे तू। मतलब उ मेहरारू 5-6 साल बाद लाए बात चली, उहुक बोला, झगड़ा करा, वो चली जाए। तो हम अपन जान था बर्तन न दे, बस जितना बने हम कुछ ना जाने, जा अपन खरीद ले, हम रोकत नहीं है। अब तू वह हाल यह है, तू आ, एक बात ये बता दे, घरे के रसना एक्को न देब हम जितना भराए यही। खेतवा के जौन बा, ओका का करे बरे, ओका लगतिया लगाए रहन खेतवा के, एके मतलब है तो अरे, 10-20 किलो दई दे, कुछ होत ना, फालतू दिमाग जिन खराब करा, समझ गयो कि ना? दई दे सब हम कहत ही, लेकिन अब जाब ना खेते, फलानी जाइए ना खेते आज के बाद। ना जाइए, ना जाइए। नहीं बैठा रहा, तू चिल्लात रहा, ऐसे चिल्लात रहा था तू। खेतवा आधा उनहु के यहाँ बंट जाए। तो बांट दे, वो याद न मटिया खाते न, काम रोकत ही का? दिमाग खराब कर दे हैं यहाँ। वह हाल ये है, करा जौन मन कहा है, वही पता लाग गया। चार मनई यही थुआ थुआ करिए, होई गए। ऐसे ना मानिए, आज चार आदमी बिना बटोरे हम मानब ना, चाहे जौन हो जाए। ए, कसो? का हाल है? का हाल है? के हिला है? कहाँ? तोरे माई कहाँ गई? केहू ना हिला है यार, बंद है क्यों? ए, तोरे माई कहाँ गई? माई, माई। माई? हाँ, हाँ। पता ना यार, कतो होइहैं। ए, कहत ही, बंटवारा करावे के है, बंटवारा। गड़वारम का है? हे भगवान। क्रिकेट होता है का? नाही, क्रिकेट ना होता है। बंटवारा करावे के है, बंटवारा, आधा आधा बंटवारा। गड़वारा का आधो आध मा? जमीन खरीदत है का? नाही, जमीन ना खरीदत ही यार भैया। तो? तोहरे माई कहाँ गई? लिया जाए के फैसला करावे के, बंटवारा करावे के। काहे हड़बड़ात है? आराम, ऐसे ऐसे बोला तो। बंटवारा करावे के है, आधा आध करावे के है। हमरे भाई जौन अटे, हमरे मेहरारू के रहे ना देता है हमका, तू ही फैसला करावे के है, आधा आध करावे के है। मेहरारू आधा आध करावे के है? हे भगवान, कहाँ तुम पाला का भा है, का करे के मेहरारुआ आधा आधा करावे? भैया, हमसे बताओ। राम राम माई। राम राम। का बा, हमसे बताओ। अरे, कहा कहाँ मेहरारू आधा आधा करे के है? माई, इनका बताई हम तो, अगर हमरे पास समय रही तो हाँ, हम एक काने में हम तोरे मशीन लगवाए के रहबे। मारे यहाँ तीन दे, माई कहाँ गए रहू? गौना में गए रहे। कहा थी माई, हाथ जोड़ते ही, ई जान ले रहा ना देता है। कैसे ना रह जइहें? आधे क हकदार है, चलो हम चलता ही। देखू काल ना। हाँ, देखे। लड़ाई झगड़ा होत रही ना। हाँ। तो अब बतावा, हम बनाई खावा, बनाई खावा, खाई ना हम सबे? नहीं, हाँ? बनौबे खा हम सबे भाग जाई। हाँ, हमरे बियाहे में, हमरे बियाहे में इतना सामान मिला रहन है, खखरा मिला रहन, बाल्टी, कलछुल और इतना बड़ा बड़ा दो ठे ऊ मिला रहन, का नाम बा, ड्रम। एको जो ना देत ना है। बतावा, ई कहाँ के न्याय आटे, पहले ई बतावा। हमरे भैया के मेहरारू जौन है, वो जान ला कि रहे ना देती हैं। एकर न्याय करावा। सब बाटे, उनहु के बियाहे, तोहरो बियाहे, सब बरोबर हुई। अच्छा, ई बतावा, हाँ? मान ले अबकी हम सामान ना पा रहे, हमका कहत हैं कि सब फूट फाट के तो आप बर्तन आ जाओ, जाओ, तीने साल कतो बर्तन फूट फाट के, तू बतावा। नहीं। हैं? का चढ़ावत ही नहीं। पितरी खखरा पा रहे, बतावा, 25-25 किलो के, का जी सब गायब हजम कइ लेती हैं, बेईमानी पुतरिया हैं। पीपरे, चला। पीपरे कौन? पीपर कौन? भगवान। चला। तोसे हम ना बोल पाऊब महाराज। पीपरे? तोसे हम ना बोल पाऊब। कहत कहाँ पीपरे? पितरी के बटुआ, हंडा, खखरा। सब ले ले। अच्छा, चला, एकर न्याय करावा। खरीदे जात होइहैं ना, ओहिमे बैठकिया करिहैं, खानो, टेंटे के न लगुआ का सामान? हे भगवान। हाँ? हम तोसे न बोल पाउब महाराज। हम टेंट ओटे ओटे में खड़ा होत हैं का, बार बार हाथ जोड़त हैं ना? हाँ, चुप रहा। चला। चला मिले, माई। मिले, ओट तोहिन के मिले। अरे महाराज, ओट ना चाहिए हमका, ओट ना चाहिए हमका, ओट ना चाहिए हमका, न्याय चाहिए। मिले, मिले, माई, ओट चला। मिले। आवा, चला, चला। आवा, उठ पिया, चल, थोड़ा सा ना बैठा रहा यहीं। आवा। बहुत मुश्किल में हूँ, किधर जाऊँ या उधर जाऊँ, बड़ी मुश्किल में हूँ मैं, किधर जाऊँ? जाना तो मुझे चौबे के है, इधर जाऊँ कि उधर जाऊँ, ये बताओ। भाई साहब, भाई साहब। हाँ। मुझे चौबेपुर जाना है, इधर पड़ेगा या उधर पड़ेगा? चौबेपुर जाना है? हाँ जी। चौबेपुर में केकरे के यहाँ जाबे? चौबेपुर जाऊँगा उनके मनोज के यहाँ। मनोज के यहाँ जाबे? मनोज को जानते हो? हाँ, हम तो जानते हैं मनोज के। हम वहीं जाते हैं, आओ चला। आप जा रहे हैं? हाँ, हम जा रहे हैं। हम भी तो जा रहे हैं। तो आवा चला ना, जा रहे हैं, चला। अरे, मैं जाऊँ कि आप जाएँ? अरे, हम हैं जल्दी भैया, आवा। मैं आगे चलूँ कि आप चलेंगे? अरे, हमरे पीछे चला आवा भैया। आप पीछे चलेंगे, वहाँ मनोज के यहाँ लड़की है भैया। हैं? लड़की है। मनोज की है? हाँ। तो है? हाँ। हुआँ का करते हैं? नई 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 शादी है। शादी कर लिया? मनोज के साथ है? हाँ। ओ जीजा, बोले बियाह कर ले, हमका बताओ नहीं भाई। काहे? हैं? कुछ नहीं, कुछ नहीं, आवा, चला। कुछ नहीं है। चला, बताइए। आवा माई, चला जल्दी, जान दिया, हाँ। जानता है? आवा। ए। आवा देता है महाराज, रुका रहते हैं। सुन बे, कहा कही? हाँ, का भाई? का भा? अरे का भा, का भा, का बताई? हाथ गोड़ जोड़े के जरूरत ना है, जीत जाबे तू चुनाव। आवा। अरे, इनका जिन लिया, ए! इनका जिन लिया, चला का दिन है? अकेल बैठल है बेटवा, ई। आवा। इनका घरे रहे दे हो, तू का दिक्कतिया रही? ए, उहू से ना पिछुआ रहे। यहाँ, अब कुछ हो ना देइहैं। अब बोलब आम त कहिहैं इमली। ई उहू से ना रहे। आवा चला। कहाँ हमुन जाता है, देखत क्या? अरे हम का बताई, आओ माई। खुश रहा। कहा तही? हैं? भाई करा तोहरे ओटे में खड़ा होत हाँ। ओटे में? तोहका के कहिस हा? तोहका के बताइस हा? का? अरे, तोहका के बताइस हा? हाँ, गा रहन हमरे घरे, गा रहन अबहिन। कहन हमहिन के जिताया, हमरे कहत रहन। हम तो कहे, हम कहे, "यार, अब घरे परिवार में न दीन जे, जान ले बगलिन कहा, दीन जे नहीं कोट।" अरे, वो गा रहन पंचायती बरे बोलावे। पंचायत बंटवारा करिहैं। गड़वारा? अरे यार, तू चुप रहा, तू ना जनता शांति से बैठा हाँ, रहा। ई चीजिए गड़वारा हमरे खिया कहत रहन। अरे यार, यार। गड़वारा में हमका लागत पर्चा दाखिला होए का इनके? अरे यार, तू ना जनता बोला जिन करा। कहा तही बंटवारा होए घरा मा। मतलब हम अलग अलग होइ जइहैं। अच्छा। हाँ। मेहरारू से? हमसी, हमसी। काल झगड़वा ना है भाई। अच्छा, ई झगड़वा केथा बिना होत रही कल? खवावे पियावे बिना? अरे खटिया बरे अलग। मजबूत यही, अरे दो जने यार। ला सही यही। ये कुछ ना जानते आप। मनोज के घर में। ये? जय राम। जय राम, कस हो? ठीक है यार, भुलाई गए रहने। तो घर पूछत रहने, इनके लिए गावत ही। के है? अब होगा तू जाना ना, के है? जय राम। मुद्दई लाख बुरा चाहे, पर क्या होता है, वही होता है जो मंजूरे खुदा होता है। अजीज के लिए जितना गुस्सा करना जुर्म है, उससे ज़्यादा जुर्म करना, बर्दाश्त करने वाला भी जुर्म है। इसलिए आप जो है किसी का हक लेना छोड़ दें, अगर इस धरती पर रहना है तो। अरे कहाँ से के हन भैया, हम तो कुछ जनते चीन्हत ना है ना। ए, बतावत तो हाँ, बियाह करे है बिटिया का। जो आदमी पेशाने पे कभी गद्दारी की मोहर नहीं लगाया और आप पेशाने पे गद्दारी की मोहर लगाने की कोशिश कर रहे हैं। अरे यार, तू के है, कहाँ से आया, कुछ बताऊ क्या? मैं? जब अपने ही लोगों को पहचानने में आपकी आंखें काम न करें, तो आपको चश्मा लगवा लेना चाहिए। चश्मा क्यों नहीं लगवाते? सही बात है, चश्मा लगाओ जीजा। मुझे पहचानने के लिए एक ऐसा चश्मा होना चाहिए जिससे आप पहचान सकें। इनका कहाँ से यार, ये कहाँ से लिया, क्या बता तू? अरे हमका मिलेन कहेन चौबेपुर जा, मनोज के बियाह करे यही बिटिया के। जय राम। जय राम। वाह, के होई? का हाल चाल है? ठीक है, लेकिन ये कौन है? अरे वहाँ भैया हैं, बड़के भैया हैं ने। इनहु प्रत्याशी हैं का? का जनी यार, कौन अरे, के आ? ससुर जी हैं हमरे। अच्छा, प्रणाम। खुश रहो, आबाद रहो, यहाँ रहो चाहे इलाहाबाद रहो। एक बात, दूसरी बात, ईमानदारी का तमगा जो रहना चाहिए, वो होना चाहिए आपके अंदर। आप बेईमानी का तमगा लेकर क्यों घूम रहे हैं? मेंटल वेंटल हाँ का? इनके दवाई चलती है, पगले के। दिमाग को कुछ डिस्टर्ब रहत का इनके? हाँ, दिमाग डिस्टर्ब। अरे यार, तू तबहने से आए अंट बंट आवे में बाबा, कौनो दिक्कत ना भई? दिक्कत? हाँ। दिक्कत तो इतनी हुई हाँ। कि परेशानी इतना झेलना पड़ा कि ये एक महानुभाव। हाँ, हाँ। हमको रास्ता न बताते, हम कहाँ से आ पाते? महान आदमी है ना हम। अरे रिश्तेदार हैं ने। ये रिश्तेदार। हाँ, हमरे बड़की भौजी जौन है, उन्हीं के भाई हैं ने। भाई। हाँ। चलिए। चला आओ, चला पानी पिए, बताई। ले जा यार। चला। इनका बैठावा तहाँ, कहा सुनिए तू जिन लड़ा। अरे यार, लड़ाई पीने वाली बात ना है। क्या हम समझ लीन तुरंत। अरे यार, उनका ससुर है। गोड़े कहन तू जिन खड़ा हुआ, इनका घर में लिया जाइए, पानी वानी पिए ताकि बैठ जाए। कहाँ खड़ा हो गया? चुनाव लड़ता है इनके भाई करा। ओ, ठीक है। जय राम जी। अरे यार, कुछ ना हो, मेहरारू लाए हैं। हाँ। तोरे दीदी झगड़ा झंझट फाने हैं। का हो? उनके बियाह के जागा मनोज? बियाह हम ना की। तब क्या करे? अपने कहाँ से कतोस्तलिया अरे शर्म करते हैं। तो एकलौता सार रहे, भाई बियाह में बुलाया। अरे मुँह ना हम करता है, मुँह करे। अरे यार, चुप रहा, पहले दिमाग बहुत डिस्टर्ब है। एक समझ गया कि नहीं? फालतू बात करते हैं। डिस्टर्ब है। अरे कुछ न देता, हुआँ चलित कुछ हम खाबो न करित। वो बहिन हमारे लागत, हम कम से कम चलित तो। काल मारपीट में तोहरे दीदी के पटके रही ही। हैं? हाँ, अबे आए, आज अलगे बाटी करत यहाँ। हम कहे अलग बनवा खा। वह आए जो ना तो। अम्मा। का भाई? ई बतावा, हाँ। इनके कुछ है नाहीं ये घरे में? सब कुछ हुआ है। ना एक ही बटुई, ना एक ही बटुई देत यहाँ, ना कलछुल देत यहाँ, ना तावा देत यहाँ, ना चिमटा देत यहाँ। कहत यहाँ कि हम कुछ न देबै, आपे सब खरीद ले, आपे बनवा खा। वह आ कहेन हम जात ही बुलाए लाओ। नाहीं, सब मिले भैया, दोनों जने कहाँ सुई तक आधी आधी या, हमें का धर्म ना, वो पतो हुआ, तू पतो हुआ, मिलजुल के रहा, आधा बाँट दें। ई तो माई है, बतिया तो सही आई है, तो हमहू कहत ही ना। ए, हाँ। या देखा यार। अरे बाबू आइ गए ना, और बाबू कैसे आइ गया? खुश रहो। ये बताओ, जन जन दुश्मन हो गए। हैं? जन जन दुश्मन होकर के नुकसान कर रहे हैं। सब बात छोड़ा बाबू, दवाई नहीं खाए है का? किस चीज की दवा? कैसी दवा? अरे जो दवाइया आपको चल दिया है। दवा? कौन बोला? अरे हाँ, हम बोलते हैं, दवाइया लेहे आ कि ना लेहे? हाँ। अच्छा बोलवावा जी, बाबू के हमरे दिमाग बराबर नहीं काम करत, तू और भुकावत रहा। भगवान की दवा सबसे बड़ी दवा होती है। या। भैया। हाँ? आइए हैं इनके माई और चला जो नोटे बाँट द्या। हम ही ना चाहते हैं कि लड़ाई झगड़ा हो, आराम से बाँट दे, कहाँ ज्यादा ठीक बंटवारा है। अरे यार, इनके तोरे दीदी कहे दुई ठी बर्तन इनहुक दे दे बनवे खाओ, मार जिद्दिया यहाँ कि हम बर्तन देबे न करब। ये अलग होइए का? हाँ। वाह भाई वाह, मेहरारू आइए ना होई ना इनके। अरे मेहरारू का करे जो ना था, जब किचनी नहीं आता, हम खुदे कहे, हम कहे अलग हो जा। अरे रोज रोज के भैया जानता है, हमका ही देख न जाए, सीधी बात है। या देखा, चाहे ये मार जाए और चाहे वो मार जाए, हमका भैया तकलीफ होगी दोनों जने मार। ऐसी बढ़ गया है। ए, हाँ। ये बोला आवा, मायू का सबका लिया आवा, यहीं बैठ के फैसला हो जाए। सबको बुला लो। जा, जा। कहा तही? हाँ। इनके कुछ पिरात है का है? ऐसे ऐसे करत रहने। अरे यार, पिरात ना, सिरात है। तू यार कुछ जनता समझता, बोला जिनका। तू का करे चला आया, घरे रहा होते अपने तो, हाँ? अपने घरे बैठा होते तू। जो ना आया है ना, उनके एक चूड़ी ढील है। अरे यार, तुमसे बोल का कहत रहा वहीं, जब ये बोलाए ओकरे पहिले? कुछ ना कहत रहे महाराज, कुछ ना कहत रहे। हम कुछ बोलबे ना भाई। लड़ जा, बड़ा है, लड़ जावे, जीत जावे। यार, हम ना लड़ब प्रधानी यार। जितना तोहार पहचान है, इनका ना जनतन के होवे। हाँ, ये बात तो है, बहुत सही बात। अरे यार, ये वही बात ना सुनता तो तू ऐसे यार। खड़ा हो जाइए, जीत जाइए। ई तो है, एक काम करा बाबा, तू बैठा। हाँ बाबू बैठे, तू चलो माई बहरवा आवा। बहरवा ना आए। हाँ। भैया हुआ बुलावत है। हाँ, तू बहरवा माई, भैया, बड़के भैया हुई है, आवा। चला। बाबू तू आवत है, आवा। और मामा कैसे चला? हम प्रचार करे निकले हैं, जब सुनते ना तो का बताई? अरे यार, ये बिना मतलब कहा तही, कैसे चला? या। हेलीकॉप्टर से। ए भैया, का माई, बताओ ना घरे। हमारे हिसाब तू करवा दे बस, आधा आधा बंटवा दे बस, सीधी बात यह है। भैया। हाँ। हाँ। ये कहा था हाँ कि हमार आधा आध बंटवा दे, हमार हिसाब करा दे। ते तुहू बेटवा है, यहू बेटवा है, हमका दोनों जने, इनका बेटवा तू बड़वार है, बर्तन दई दे, राशन दई दे, जवन कुछ होए बाँट दा, भाई भाई में सुई सुई बाँट उठत है। हियाँ आवा काकी, सुना पहिले। हमार कहे के मतलब, हमहू इहे बतिया कही ही कि इनका जौन अटे बर्तन उर्तन दे जा, लेकिन ये जौन महारानी बाटी, ए, ए। चिल्लाया जिन, हमका हाथ जिन लगाया बस। ए दीदी, हमार बात सुना। इनके दई के फुर्सत करा। काहे जौन पंचौरा पाले अरे तो लाई ले, हम का कह दे कि ना देब? हम कहते इतना दिन इनका खवाऊ, बनाऊ, पहिनू, मतलब इनका बड़ा कइ दू, इतना बियाह कइ लेहन, तो अब ये भाई, उहे पागल है तू। हाँ? बड़ा भाई है, लड़ा तहाँ लड़ाई दे यार, उठवा दीन जाए। अरे यार, तू यार, ना जानते कुछ। समझा करा कौनो चीज। ए भैया। पगला जिन। ओट ना मांगत हा। रोटिया जौन खावा जात ओका। अरे नाही सहूर है इनके भाई, जौन हाँ, हमरे ना सहूर है, तू बताओ, तू बताओ बिया हमका ना। सुना दुल्हन, समझा करा तोहार एहमा बहादुरी बा। बात कुछ और होती है। नहीं, जैसे उनका जोगाई वैसे सब बाँट दी हैं। और तोहार दोनों जनी के मेल ताल रहे, तोहार ओर लेंगे, तू उनका लेबू। एमा झगड़ा वाली बात ना, ना लड़ावे के एमा कोशिश करे। काल जब तोरा लपटियानी ही, तब ना गऊ छोड़ावे। सुना, हम मानत ही, नदानी की, तो तू न समझबू, हम न समझब, तो उनके और केहू माई बाप हैं समझे वाला? अच्छा, अरे, नदानी की ही। एक ठीक गए, एक ठीक आए बा, ई हंसौआ न होए कि हो भाग गए। माई, हम तोरे हाथ जोड़त ही, हमार पूरी जिंदगी बटवा दे बस। पूरा गांव बचा है भैया, दीन जाए, विश्वास ना आया तोहका। अरे यार, ये कसम खवा ले यार तोहका। अरे यार, हे चला। अरे ए भाई। इनका ये जान तहान ना देंगे, पड़ोसी है। अरे यार, तू यार शांत रहा यार, इनका का करे, विश्वास ना आया है। अरे हम रुका रहा, रुका रहा। इनका चली कसम खाई हम माई। इनका हम लिए चला जाएगा। नहीं, शांति रहा। अरे यार। कहाँ होई गया यार, पागल है यार। रुक जा। होई न देबा का तू? सुना यार। दीन जाए यार, का बतावा माई, इनका वोट दीन जे, हाथ गोड़ ना जोड़ा। का हम पीछे हट दे देबी ना? हाँ। नहीं सब देबे। लेकिन ये मनई की ना रहिए तब तो दे देब। मनई की ना का, हम अपन हिस्सा पूरा और नहीं तो मारे भी ना, हम ना देब कि लाई ले आओ, हम इनका मारा, हमरे बर्तन। हम एक चीज कहब। चीज के हम ले रहे, तू तोहका नीक लागत है, काहे हुई टूट पड़े? पहले बात सुना, ए भैया, ए भैया, हमार भगोला उगोला जौन हो, दे दे बस, सीधी बात ये है, हाँ। तू कायदे से रहा, ये कायदे से रहा, बिना मतलब के खिंचा इंजन करा भाई, हम सब ए दीदी, बात जानते हैं। इनके सब बर्तन दे दे, झंझट खत्म करा। जितना बात बढ़ौबे, उतने बात बढ़त है। तू सबे झगड़ा करे उतारू, हाँ, हमका ऐसे लागत अरे यार, हम झगड़ा करब, हमका जिन करे आप। मेहरारू ना रोक सकत, हम झगड़ा करे उतारू है। अरे, केथा मनई खाई भौजी, तुहू जौन अटे ना समझ तू, हाँ, तो हम हमार दे दिया, पुरान। मेहरारू के खी समझावा, समझावा तो खेदवाए दू, और दूसरों के सोचत क्या खेदवाए दे, हमका ना खेद पाऊ। हम का करे खेदवाए देब, हमका कौन जरूरत है तो खेदवाए का? सब दिन अकेले ओड़े माड़े आ, उहे लखत बाटू, उहे हाँ, ना काहे कमा कमा हमका देत रहे ना। आए कमैया लेता रही हो, हाँ। खेदत हूँ। बड़ा कमात रहे ने। पद करत जाबू कि लड़त जाबू? हम बोलाए ही भाई, इनका माई का। नहीं तो नहीं, दू जने लड़ हाँ, लड़ ले। लड़ ले दोनों जने। तू बोलाए यार, लगिया घर में सिखाया खूब बैठाई के। अरे भौजी, तू जो ना उल्टे बोल दिया, बस जान ले। जरूरत ना, हाँ। हमार जौन पर दे दे, बस हम बनाओ। सुन ले, अब हम बतावत है, एक मिनट। जाए चमार के, जौन इनके बियाह के बर्तन है, हाँ। हम जितना तोहका बर्तन कम होए, हम ला देब, हाँ। लेकिन इनका जितना बर्तन है, सब निकाल सब निकाल के दे दे दीदी। जाओ, तू अपन बर्तन निकाल ले, हाँ। और जा तू कुछ एक शब्द बोलू जिने का बता दे। बर्तन दे देब, लेकिन राशन एक न देब हम। हाँ, राशन अब ले, अब ले, अरे माटी यार, बने खाई। पहले बर्तन वाला ले, ओकरे बाद मिले राशन, वो फालतू दिमाग जिन खराब चला, तू 3 महीना बर्तन वाला बैठा, जब रसनुआ मिले तो खाया नहीं, उपवास करे, जा, चला। सब मिले। चला, सब मिले, जा, जा। बर्तन अपन निकलवा ले। माई, हाँ, देखू, जा। हाँ, तू ही अब जान ला, तोका लिया क्या है, तोरन भरोसे ही। उपवास न कर, हाँ। न रह जाइए, हम देब। हाँ। सब संतोष है। ठीक है। जा। एक जा। आवा। एक चीज है जीजा, भाई करा तोरे कुल्हरी के पेड़ है। अरे यार, कुल्हरी के पेड़ वही ना है ना, अब वो मेहरारू जौन लाया हा, वो नोने से नोन ना खवा, तोहरे दीदी आपन लगावत ही, हाँ, समझ और वो आपन लगावत ही है, बस, तो कहाँ से चले? असल में वो अपने अपन चलता है, तो कहाँ चले जाओ, सही कहा। नहीं भैया, नमक से नमक नहीं खाई जात। जा देखा तनी देवा दिया, हम अब जाब तब हम बिना मतलब का। अब तू का बार बार उहे ओटे में खड़ा हो, ओटे में खड़ा का बे? का भा सब घरम का भा चला गए? दो टुकड़ा होई है पूरा घरे के, समझे? अच्छा, बांटा जाए का? हाँ। सही समझा तू, सही चलता है एकदम। हाँ, हमका अब तो हम अलग है। तू कहा, कहा हाथ जोड़ता है, ओटे में खड़ा है, ओटे में खड़ा है, कहानी के यहाँ। ये जीत जइहें वैसे, इन्हीं के साथे रहबे ना? हाँ? जीत जइहें। अरे यार, तू का एक बिना मतलब का? हम ना जानी ते कहाँ गा रहन, कहाँ ना भाई, तू जाना, ये जाने। कतो ना गा रहे हम, हम गंगा नहाए गा रहे, समझ गया कि नहीं? हम ना देखे ही कौन चीज, तो बिना देखे कैसे कह दी गा रहन कि ना गा रहन? देखो न बबे, फालतू बकता ही करता है। आम तो बतौबे इमली, का बताई तो। और जीजा भले है? हाँ, सब ठीक है यार, कि चाइन भले का भाई। और ओ हमारी जान पागल बाटेन। अरे, जौन आ रहन है। हमका जौन जौन डायलॉग बताए। अरे वो मनोज से पूछे तो मनोज कहे ने कुछ डिस्टर्ब रहा थे। समझ गए, ये चूड़ी इनके ढील है, समझ गए। मनोज डिस्टर्ब रहवा करथन तोहका बता दे। हमरे उनके ससुर जौन आ रहन, उनके ससुर रहन, वो डिस्टर्ब है, पागल है आधा। मनोज उन्हीं की वजह से भैन पागल। जा, अपने घर जा, जा अपने घरे, जा घरे, क्यों ना अरे का, हाँ, सब हम का करब हुआँ जाई? हुआँ ना, अपने घरे जा, अपने घरे जा। आवाज दे माई का, तू जा बहिन। अरे तब तक हमारा तो बुद्धि खाए रही, खत्म कर। बैठा ही, यही बैठा। तो हमका बैठा के तू चला गया, इनका हम झेली। बियाह हुआ भवा कि नहीं? हाँ? बियाह हुआ भवा? शादी बियाह भवा तो है? आराम, आराम। हाँ। अच्छा, आराम, आराम से बोली। तोहार बियाहवा भवा? बियाहवा भवा? बियाहवा भवा तोहार कि नाही अबे? हमार? हाँ। अबे नाही। करबे? करबे? अहाँ केउ? एक दर्जन यहाँ 12 ठौर। एक दर्जन बाटी हमरे लगे। हाँ। माँ गटई फाट जिए, हम तोका समझा न पाऊ। आवत ही हमहू। माई कान निकहा गई, कान निकहा बताए ने। लइ ले सबके हुआ खुशी है कि नहीं, जो ना हमरे। का बा? दइ दे यही सब, अब खुश बाटे। चला ठीक है, झगड़ा लड़ाई के है कौनो मतलब ना, बर्तन हम जौन कहबू तोका हम बनवाए देब भाई। चला माई। चला ठीक है। सब बर्तन हम तोहा ला देबे। ई जान ला माई ना आए हो तू ना, तो आज ही बटत ना। होइ गया ना? हाँ। सब मिल गया ना? हाँ, मिल गया अब। अब खुशी है? का खुशी की बात, कि हमारा हम पाइए, अपन खुश न रह, का रो। अरे भैया, वह कहा भले है ना अब? हाँ, सब ठीक है। हाँ। जब तक मापा बनाओ खा। हाँ, बनवा खा तू आपन। ठीक है। बनवत खात जा और लड़ाई दंगा जिन का करा। ये हमरे कुकुर काटे बा, का जिन लड़ाई करब? तू तो का जानी कैसे कैसे तू बोलती नहीं, हम इनके समझाऊ, उनका जिन समझाऊ। सबके कहत है कि ओकर नाव धइ के कहे भाई। लग के तो हमरी कह दिए, चलो काट ठीक है, अब सुलह शांति भैया। सुलह शांति से। के के नाव खराब अगर आए ना हो तू। अरे यार, तू यार जिन बोला। ना होता है। हो गया, पाए है बस ना। हाँ। चला, चला, ठीक है। तू चला, तू चला हियाँ। का तू यार ओनात रहत है, हम कहत हई। अब बोलाया, गाँव भर के मनई बोलाया तो नहीं है ना। चला ठीक है, होई कि भाई, अब शांति से रहा भैया, कौनो हाँ, हमको कौनो शिकवा शिकायत ना है ना। नाम रोशन कर दहा। खाना वाना बना हुआ तो इनका दई दे खाए के। चला, चलते हैं बहन देव, चला। आज से आजाद होई गयो दीदी। हाँ, ठीक है, तो हाँ, होई गयो उनके। चला, चला।